रिपोर्ट बताई, तब जब तक मिल गया तो आगे गांड लाल कर दिए। जय राम काका। अरे भैया, का करी, तोहार जयरमवा लइके, तोहार जयरमवा लइके ओढ़ी की बिछाई। का भा काका, काहे गुस्सात है इतना? अरे भैया, काल रहल होली, हमका उहे कुलदीप पिया दिहिस भांग भैया। अरे तो गदेल है, पिया दे हैं। अरे उ तो पिया दिहिस, जौन पिया दिहिस, हमरे मेहररुआ से गवा होली खेलिस भैया। हाँ, होली खेल ली। हाँ भैया। का इतना नहीं जाना हो का? काकी यही। हाँ, भौजाई यही। हाँ, अरे भैया। सारे नशे में होई, न जान पाए। अरे भैया, ओका हम बिना मारे छोड़ब ना। अरे नहीं गदेला, रह जा, मारा ना। अरे राम हो। रह जा काका। मारा भैया, वो मिल जाए, वो बीएसएम का है। हाँ, रह जा, मारा ना। गदेल। एक गदेला बताइस कि भैया पेरा ढोवत है, यही पर हम बैठा ही आगेन कि यार गांड लाल करब। नाही गदेला, उ नशे में रहन हो। वो है कि भैया का आवत ही सारे, अरे काका। आवत ही सारे, अरे आवत ही सारे। रह जा, रह जा काका, गदेला। अरे रह जा। अरे भैया, कैसे ओकर हिम्मत पड़ी थे? हमका भांग पिया के सार हमरे में होली खेली थी। अरे। हाँ भैया। अरे गदेल नहीं खेल रहे हैं। हम सारे के ही कढ़ाई में पटक पटक के मारब सारे का। अरे रह जा। छोड़ दे भैया तो। नहीं, रह जा। छोड़ भैया। रह जा। छोड़ भैया। रह जा भैया। अरे का करिए ससुर, चाची कुतिया होली खेलिए। अरे गदेल नहीं मत। हाँ? ये हुई भांग। अरे हम ये सारे खेलते हैं। हाँ। चाची बिटिया के घर खेलत आ, छोड़। रह जा काका, रह जा। छोड़ सारे के कढ़ाई में तेल से मारब सारे का। सारे रुक जा, सारे। ये छोड़ता है तो छोड़, सारे। का भा काका? अरे भैया, जब हमका पियाई थे ना, हाँ। तो ओझा भैया रहेन हे। अच्छा। पंकज रहेन हे। हाँ। सार पिया दे दो तीन गिलास भैया। हाँ। नहीं चला पुछाई। चला ओझा भैया का हाँ, चला समझा पुछाई, दे, चला भैया। चला अब समझाई पुछाई। गई। तो ओझा। का है? ओझा किए से? चला भैया, एक ही करवा। अरे कौनी चल कहा अरे है? एक ही ओका सारे पकड़ के मारे के है, जौनी के रास्ता रहा। अरे यही तो चला के है क्या? यही किया हुआ। चला। चलो भैया, वो चला भैया समझा देंगे। आवा, देखा, पूछा हुआ, हाँ, का है काका? बतावा भैया। का भाव का? काल हमका कुलदीपवा का करी थे? अरे बेटिया, का बैठा, पूछा। पूछ ले सही है, झूठा भैया। पंकज भैया रहन के नहीं। पूछा इनसे अब। बेटिया तोहार भैया जौन है, सब जुटा रहे, जौन है, होली के त्योहार रहबे बा। अरे उहे काका कुलदीपवा आया, इनका पियाए देही से। अब आपन भांग सांग घोरी रही, जब हाँ, आपन पियत देसी खात रहे, पी ले तो रहा। ज्यादा पियाए दी थे जौन है। तो बस, होली यार भैया, इधर बतिया है। का कैसे बा? था हमका सार पियाई के, हाँ। गवा सार हमरे में होली कैसे खेली सार? हाँ, भाई, का ही यही ना। का बतिया, का भी तैयारी होली के लग जाई? तो यार, ये तो सार ज्यादा पूछा? गिलास ऊपर दे दी, तो दोबारा दे दी, तो हाँ? भाई ज्यादा हो गया, हो जो ना। हाँ। आओ जा भैया, तैं समझा गया। हाँ, चला ठीक है, वो का बजे तो समझा दीन जाए जो ना है। हाँ, गदेला। कल भैया करे तो आवत नहीं, उनका बुलवाए, हाँ। रहे सामान। हाँ, वो रहत रहे सामान, वो कहा था, इनसे चला पूछा रहे कि नहीं कि हाँ, तो नशा में हो गए रहन, ओकर काफी हाँ, पंकज भैया आवत है, जो ना भाई, देखा उन्हें सामान हो भा। हाँ, भैया, हाँ। जय राम भाई, काल बवाल हो गयो यार, ये समय जो ना देखा मैं, एतिया जो ना पेन खाए, सब भांग सांग अपन घोरे पेन। हाँ, होलिया में बहुत देखा, अखियाँ डीजे लगाए, सब खूब बवाल करे हैं, नाचत रहे हैं, वह बबलवा का हो? अरे, वो बबलवा ना हुआ भैया। तो कौन बबलवा? अरे, वो बबलवा जो रे भैया बैठ के कुलदीपवा हमका पियाई से तुम का कहा थे, भंगिया। तो का भा फिर? तो का भवा का? हियाँ हमका पिया के लुंट कर दी। हाँ। और हुआँ गवा का कहा थी होली खेली हमरे मेहरारू से। अच्छा। बतावा, चाची पितिया से तरह करे के चाही। अरे कहत रहे भाई, करे काका ढेर जिंदा, उ जान के उनका पिया दी। हाँ, होता तो रहे भाई, पियत तनी तनी पियत जा, लेकिन अब वो ज्यादा तो डबल गिलास कर दी। हाँ, वो नशे में हो गया, वो नशे में पियावत है कि तो कल उनका के जाए होली खेले का तो का की सुनी। इहे तो बतिया नहीं समझ में आवत है ना कि हमका लुंड कैसे कही दी सरवा। रहा दे काका गदेला। का कहा है? होली के अब मौका। कहा भी वही में कहूँ गा है, वो सारे का मेहरा का ही आज बैठा रहा एक किनारे। आज जैसा कि गाड़ी ओकर लाल करब चुपका ओकर सारे। सार कहे बरे खेली से। ओझा भैया समझाए ओझा भैया समझाए दे। होली त्योहार रहा है, जाए के त्योहार ठीक ठाक से खुशी से मनाए ले। आवे जा, समझाए देबे। हाँ, समझाए। अरे होली आ भैया, हम मानता ही, हम तू खेल ली। हाँ। कतहूँ चाची पितिया से होली खेला जाता है। ये तो गलत है। ना ही गलत है। गलत है। अरे नशे में रहन हो गदेला उल्टा सीधा। अरे। अरे का करे काकी बिटिया से होली खेली। ना ही ओका ओझा भैया समझा अरे, अरे, चीज के पागल है, करबे तो तू पागल नहीं है। ना ही ओझा भैया समझा दे हैं। अब ना हाँ भैया, कदा समझा देना तो हम ओका आज ये बहुत मारब का। आवे दे तो हम समझा दी, सबका ठिकाने हैं? नहीं, ठीक है, हम अब तो समझा देंगे, इतना केहू भी कितना जान ले, एक चीज और, कि केहू तोका केतनो दारू भैया ज्यादा पियावे, गांजा पियावे, भांग पियावे, तो अपने लिमिटे से रहा, केहू विश्वास ये दुनिया में पिए के करे नहीं ना। हाँ भैया। ओवर ना पिया। मिला के तोका पिया दे, कहा नहीं। और का? तो पिए तो बहुत सतर्क होई के दारू होई, वैसे तो दारू सारू पिया हानिकारक होबे करता, नशा बूटी, दारू पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है ही है। अरे दारू नहीं पिया रहन, भांग पियले रहन, हमरे चाव के पिया रहने। अच्छा, भांग तो और माइंड खराब हो गया। हाँ, घोरी रही भैया, जो ना है, तीन लोटा। तीन भैया हमका नीचे ऊपर दिखाए लग गोड़ हाथ। अच्छा, तो तू सोई गए होबे? हम सोई गए भैया। अब गड़बड़ी नहीं भाई। चला जाओ ना, तुम कम खोटा प्याज के बाद समझा दी, ओका समझा दे भैया। और नहीं, ओका सारे का ना हम बहुत ही लतिया, हम मिल गया, हम जात हई यार। काका, ठीक है, चला, हम दोनों का समझा दे। समझा दे भैया, हाँ, हम जात हई। भैया, हम कहीं के पियरा कटत है, तो देख ली। चला, चला भैया, देख ला, चला, देख चला, जय राम भैया। चला काका, फिर गदेल है, समझा दे उनका, ओवर पी लेती है, ओवर पी ले रहन। समझा देबे करब, लेकिन ऐसा पिए के चाही, गाड़ी कर देने खबर न रहे, जहर खा ले, जो ना हो। हाँ, हाँ, अब गदेल है, अब पी लेहन थोड़ा। आवे जाए तो उनका हम दो चार हाथ दे के उनका समझा दे। हाँ, हाँ। भैया, बहुत चली, तनी अपन चारा पानी दे, मुर्गी जिया, ये बच्चा सब। चला। चला भाई।